अब बताओ, घर दुआरे जाके तुम्हारे, जा, जा, घर दुआरे। ससुर के नाती के लकत लकत, लकत लकत हाँक आई जात है। का जनी कहाँ चला जात है। एकर कौनो बात हमरे समझइन में नाहीं आवत, का करे चाहत है, का नाहीं करे चाहत है। दिन बे ससुर का जनी कहाँ घूमत रहत है। ऐसी हिरास आ चुकी है हमका। कहाँ जाए, कहाँ न जाए, भगवान एकदम मारे बा, नाक कटा दे बा ससुर के नाती। बतावा, सब दुनिया मनई अपने अपने घरे में रहती है, अपन अपन काम देखती है। ऐ ससुर बाप अल्लाह, बा जाना साँड़ छोड़ दीन के हाथ दाग के न खा। घूमे ससुर, घूमे जाए दिन घूमत आ, घूमे ना काय भी न मरिए ससुर के नाती। जाए, जौन करता करे ससुर। इनका ससुर का जौन अटे, समझाओ, समझाओ, तिराज जात है। दुनिया मनई इनके हमजोली के यहाँ पढ़त लिखत हैं, या जे नहीं पढ़त हैं, कमात खात हैं। आ अपने घरे दुआरे रहत हैं। इनके खाली हुल्लरबाजी, खाली चारों आरी है बस। कल तो बच के रही, आवे वाले समय में इनका पूरा एकदम बेइज्जत कर जा रहा हम। ससुर के नाती दिखा नहीं पड़ता है भाई साहब। अरे, ए, ए, यहाँ आ। का भा? कहाँ रहत है? हाँ? कहाँ घूमत रहत है तैं, हाँ? बैठा रहा, बैठा रहा, कि तू गिर पर बैठ गया। हाँ, गिर न पर अभी बताओ हमका कहाँ रहे तू बताओ। कल सारा दिन गायब रहे, हाँ? और आज जौन अटे देख दोपहर हो गया, कहाँ रहत है सब रहीन उठ के यार? बाबू तोहे नाम करबे। केता कहे? अरे तो पूरे गांव भरे में जे जहाँ सुनबे वहीं ठाए तोहे नाम रहे। अच्छा, नाम रहे। कौन ऐसा काम करता है जौन नाम होए यार? वो काम न बताओ केहू का। हाँ, ससुर के नाती बा, पुलिस दरोगा बा, हाँ? कौन काम करता है? कौन काम करता है? बताओ, कौन काम करता है? बताओ, कौन काम करता है? बताओ, बताओ, कौन काम करता है आज? बताओ, हमका बताओ, कितना तोर रंगबाजी है, बताओ, हम अब झाड़ न दी। करब। हाँ? हाँ? न करब, कम। नहीं, बताओ, बताओ, तोर रंगबाजी कितनी है? बताओ, हमरे कायम रहबे कि न रहबे? रहब, रहब। हाँ? रहब तोरे कहन में। चल, कान पकड़ के उठ बैठ, उठ बैठ, बैठ, नहीं तो का सारा हम तोड़ा दी। ससुर के नाती बा। बस। और बैठ, अरे, और बैठ, और बैठ, जितना बैठ, बैठ जितना। बोल, घर छोड़ के जाबे? हाँ। जाबे घर छोड़ के, जाबे घर छोड़ के, आय? आय? ना जा, भूल के निकल गया। हाँ। समझ, बस। समझ घरे रहबे। हम जौन पूछते बताओ, नहीं मैं डंडा डाल दे। रहब समय घरे। हाँ, ठीक। न ते मार। चल खाना पीना बनाओ, ओकरे बाद खाना खा और चल हमरे साथे खेती। रोज तो तू बनवत रहे। आज तय बनौबे, हम ना बनौबे। जितना कही उतना, जितना कही उतना करबे कि ना कर? करबे, करबे। हाँ, तो बस। जाई? हाँ, जा बनाओ। आ कतो देखाए परे, अगर ना मिले तो कल तो आज जान ले लेबियो समझ। ससुर के नाती। हाँ भैया, अरे हम कहत है यार, हमका चलब जरूरी है। अरे हमका जिन लिया चलता ज्यादा ठीक रहन है। अरे का बड़ी छाल उड़ी है का यार? चला ठीक है, जानता हाँ। फिर 15-20 मिनट बाद आवत है फिर घर पर, ठीक है? आ तैयार रहा तब लिया के चलब, ना तो भाई हम चल ना पाऊ, पहले बताते ही। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, हाँ, आ ही जात है यार। 10-15 मिनट पहुँचत है तोरे लगा, हम तैयार ही। कहाँ जात है? हैं? कहाँ जात है? अरे, राम सजीवन के बहनिया के जौन अटे, जाए के है, वही के गोद भराई है। अब कहत है भैया तोका चले के है, तो वह तैयार ही जात ही हम। हाँ, तो सबका बहनिन टहरउबे, आय? मतलब? मतलब का, जौन कहे रहे वो करे के नहीं, जौन हमका छेड़े रहन बुढ़ऊ नतीवा, तोड़े ओड़े के नहीं, कुछ सुनान तो नहीं। बहुत मारे है तो, जानती क्या? हम तो इतना मार दे ना, विश्वास मान हथवा तो तोड़ ताड़ डाए, तोका बता दे। अब महीनन तो जान ला चल फिर न पाइए, तोका हम बता देते ही। तोसी भला वही काम, रात बीत के कुछ सुनावे ना भवा। अरे का कौनो डीजे आटे, बैंड आटे कि सुनाए बाजे तो। अब वो हरदी तेल जौन आटे लगवाइए कुछ दिन, अब उनके बता देते ही, वो अब अपने सात जनम के न छेड़िए तोका हम बता देते ही। कुछ ना करे, चला झूठ ना बोला, तोरे बस कुछ ना बा। नाही विश्वास है तोका जान ले ली हम कहत ही। जा तोसे कुछ तो होए, जा जान लेके आवा ओका, जा। अरे हम कहत ही, कौनो चीज, एक काम करा, आज न जाबे, कल चला जाई ना, ठीक है? तू न जाबे तो हम फिर जात ही। कहाँ? कहाँ जाती है तू? कि तू जाइके ओका सुधार के आवा, हमका कुछ सुनान उनान ना, जब तक सुनाए ना तब तक हम मानब ना तोका मारे आ। अरे हम का बताई, तुहू जौन अटे जौन एक बात ठान लेथू ना, बिना पूरा करे तू मनतू नाही भाई। का करी बतावा, जौन हारे ही ओका बतावा, जाए के रहन ओके, गोद भराई रही ही फलानो के बहिनी के, अब हुआँ न जाई। हाँ, उनका बहनिया जरूरी है, हम नहीं ना। जब तक सुनाए ना कि वो मार खाए बा, तब तक हम मानब ओनब ना, जा। अरे हम का बताई तोका, हम काम करत ही। आज सारे के बिना मार डाए रहब ना, तब तो सुनाए, हाँ, तब तो मनबू। हाँ, हमका सुनाए के चाहिए। तो ठीक है, रहा हम आवत ही। हाँ, ठीक है। इतना झनक के जाता, पता नहीं कुछ कह पावत ही कि ना कह पावते। आज का सारे के बुढ़वा के वंश का आज बिना मारे रहब ना, बहुत होइ गया है। मारे है, एकदम दिमाग खराब कर दे है। आज कि तो ये रही है कि तो हम, जिनका हम तोड़ डाउ, बहुत होइ गया है। निकल बाहर, हिम्मत हो तो निकल बाहर। युद्ध के लिए ललकारत है लौंडा। बुढ़वा, निकाल अपने नाती का। देखी तो करे कितना खून है, आय? अरे कायर है, कायर रे। मर्द नहीं पैदा करे आता है, मच्छर पैदा करे है, मच्छर। अरे वो दिन टेटुआ दबा दे, वो जो मर जाते हैं। लेकिन तोहार मुँह देखे बुढ़ऊ, कहाँ गए निकलत ना, डर गएन का? आवा, मार दे त आ गया। कहाँ गए? के अटे बाबा, ई ललकारत है। कौन आई बोलता है? कहा था कि युद्ध के लिए पगलाना का की आई? भाई, भाई से वोट आए देखात नहीं, चल देख तो के अटाई। केहू ना बाटे बाबा, जाए दे। भाई? केहू ना। नहीं तो ऐसे बोलत है दुआरे तो खराब ना लागे? खराब लागे। चल देखी तो। बोला, जौन हम कह रहे थे भौजी, भौजी, हाँ। उहे बतिया हमको। कौन बतिया हटाओ, देखी तो का रोज रोज हुई कोरान देंगे का? भाई हो जाए जौन ना हो जाए, चल। ठंडा माहौल है, चल। हाँ, लाई चल, चल। देखी का बात है। उनका नाती की देता युद्ध करता, आवा युद्ध कर लिया। अरे युद्ध के लिए ललकारत ही आओ, आओ हिम्मत हो तो। आज कीरक तरह मुड़ है कुचल देबे, हाँ। का हो? हाँ। कितना क्या ललकारत है? ललकारत है युद्ध के लिए। कितना के युद्ध करे का है? हैं? कौन युद्ध आया ये पाने? इनका तू समझौबे ना। कितना समझाओ का है? मारे गरिया रे का करी थी? मारे गरिया रे, कब? आई जौन दिन बताए वो दिन भाई दोपहरे मारे का बात? अबे कल जौन अटे, फिर से जौन अटे हमरे मेहरारू छेड़े रहने। वही दिन बतिया यार। ये भाई कल बा, झूठ बोलत है कि मुँह में डाल के भाई तोरे। हम बता दे, का आके सामने का मार नहीं सकते, हम बता दे। बाबा तो हाँ इज्जत कर देना इनका, अब इनका कीड़े के मूड़ी खान कुचलित। इनका समझौबे कि ना समझौबे, पहले ये बताओ। हाँ, काल हमरे औरत जाती साबुन लावे। हाँ। ए जौन अटे, रास्ता में उनके हाथ पकड़ के गाना सुनावत है। ओकरे बाद जौन अटे, कहत है जौन अटे, बाबा, हम भौजी सब्जी देख ली। हैं? करे सही कहत है का? हैं? तो वही दिन के बतिया यार। भाई, वो दिन का कल के हम कहा देखा भाई, आँखी सामने मार नहीं सकते। देखा, मानते ही गलती करे वो दिन के बात है, ठीक है। करे सही सही बताओ। वही दिन तो ओरहन लेबे कि ना लेबे, पहले ही बतावा यार। हम तो ओरहन लेते, ओरहन लेते, लेकिन मार गरिया नहीं सकता। मारा बाज। हाँ? बाबा हो। हाँ। वही दिन के बात रही ही। कल मुले हमका मारबो भाई नहीं मिली। ओह दिन के बात ना हुआ, कल के बात ये है, छेड़े रहे ना छेड़े रहे, का बता, साफ साफ बता दे, ना तो वहीं बुढ़ऊ के सामने तोहका मारब भाई, फिर से मारब, हाँ। देख ले। कहो। अरे कुछ कहो ना पाई है माय नहीं। हम देखा करे के बात। एक दिन होइए, दुई दिन होइए, तू रोज रोज छेड़बे हो, हैं? बाबा, वही दिन एक तो बतिया टे कहा था, दुई दिन होइए, दुई दिन होइए। कल के रहा, बता। कहा था, रुक जा, रुक जा रे, ओ ये सामने लड़का का अगर सामने मारे, पकड़ बेटो, पकड़, पकड़, जान पाओ दुआरे, पकड़, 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 दुआरे जान पाओ, अरे, तोरे समझ में आ गया। अब बताओ, घर दुआरे चढ़ के तुम्हारे, घर दुआरे चढ़ के मार दिया, हाँ? हाँ? घर दुआरे चढ़ के मार दिया, चढ़ के मार दिया, ये बताओ, चढ़ के मार दिया, अब तो का यो बताओ, छोड़ो जी बेटो, छोड़ो जी। हाँ, बताओ, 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 मरबे तो कम रोक, मना करता ही ना। अब ये समझ, अब बताओ, पकड़, पकड़ बेटो, पकड़, जो देखा जाए, इनका बता दी अब। चल बेटो, चल, मार जाए ना पावे, के थारी कर, जो बाबा रहा दे। हाँ? रहा दे, खाए दारू ढेर मार देवा का है। मारा तारी जौन हो, तौन देखा जाए, लागे जौन रुपया लागे, रोज रोज इनका नौटंकी ना हो पाए, रोज नहीं जौन अटे, उ करता, और तो का ससुर के नाती कई केहू बिटिया बाइन बिल्कुल जा छेड़े का। अरे भौजी, थोड़ा मजाके तो करे है। मजाक करबे, मजाक करबे सारे, मजाक करबे, बताओ हमका। ना करब। चल घर, चल, आओ। अरे राम। अरे राम। बहुत मारेन तारेन। बिना मरवाए डाए छोड़ी ना। अरे राम हो। अरे राम हो। बिना मार डाए। एक जने कहाँ का जनी का कइ के आई हैं, कुछ समझ में ना आवत है। या तो मरवाए के यहाँ मार के का आई हैं। जानते उनके बस के कुछ नाहीं बाटे, उनका कुछ आवत जात तो हइये नाहीं। मनई का आगे देखे बोलतीन बंद होइ जाए उनके। का जनी कहाँ होइया, एको मनई कहे ना फलाने मारे हैं उनके नाती का। तई सुनित तो जियरा खुश होइ जात, का जनी कहाँ देखातो ना, आवतो ना यहाँ कौनो में से कि आई जाए। का जनी का करत होइहैं, कुछ समझ में ना आवत है। लागत है बहुत मार खात हैं का, कि मारत हैं। मार तो ना पइहैं वैसे। अरे राम रे, अरे राम रे। अरे मोरी मई, का भवा? अरे राम हो, मार डाइन सारेन। मार डाइन? मार डाइन सारेन, अरे राम हो। ई बिना भेजे रहो तू। तब तो तऊ आ गया है। हमार कौन गलती बा ओमे? डंडे डंडा मारेन, गोड़वा हाथ में बीसन लाठी मारेन, हथवा में मारेन। अरे राम, नाम होए खातिर परेशान रहू। अरे हमके तनिक सुधार दिया, एका ना जानत रहे तू इन खाई चलाऊ बे। अरे राम हो। अरे राम हो कई के। बैठा है का हथवा, हथवा मार देखा कैसे देखी का मारे हैं? देख अदनान पूरे हथवा मारे। अरे माई। अरे राम हो। बहुत ज्यादा मार दे हैं का? अब हमार नाम होइ जाए पूरे गाँव फलनवा के नाती, फलनवा के बाप मारे आए हमका। अब जौन आए तोका सुकून मिल जाए। अबे ताए तोका जौन अटे बतावा जात रहे रिश्तेदारी फलनवा के, तू हमका जाए ना दू ना। भले आप जावत ना करब्या, जात आ दूसरे के बिटिया बहिन घुमावे। तू इहाँ सोचत रहो कि जौन अटे, तू आ एक चीज आए, तू जानत रहो कि मार जाए, लेकिन जान जान के जौन अटे, शेरे के मुँह में अरे तो दू। जौन गया है तो वही के तुहिन। जौन ना तौन बोले है रे, का तो ही, लेकिन उन्हन मारे लागेन, एक लाठी मारे, ओकरे नतीवा के ओतने में तो मारे लागेन सारन, गिराए, गिराए, पकड़, एक मिला पकड़े रहन, ओके बुढ़ऊ मारत है, लाठी, लाठी देखत, यार, राम। चला अब का, हरदी माठा पीबा और का? हरदी माठा ना, तोरे जाति सब होत है, तू नाम खातिर परेशान रहू ना। अरे नाम खातिर ना परेशान रहे, हमके तनी सुधर जाए का। सुधर ना। दुइ दिन से छेड़त रहन हमका। दुइ दिन से ना है, अब वो मार नहीं है हमका, अगर वो दिखाए के तो लाई चला। ये तो मारे हैं। अरे, मैं ना लागे, मैं ज्यादा लागा, पैरों दोनों मारे हैं, पे लग लग के मारे हैं ना, रो। अरे राम हो, ये जुआ का हाथ है, बहुत मारे हैं सारे ने। लाठी, लाठी तू ये चाहते रहा कि हमका मार दे, ओकरे बाद हम बैठ के खाई ना, काम करे, कोनो धंधा ना, कतो आओ जा खोए। तू जान जान के मरवाई के आया बाटिया। तो कौन जान जान के मरवाए? लाठी दे रहू, लाठी लेके ते गए रहे। हाँ, कहाँ दुई लाठी चल दिया, एक लाठी थाम पाए? भले पाए, लेकिन कतो जाबे त ना दूसरे के बहिन बिटिया जौन लेके घूमत है। दूसरे के बहिन बिटिया जिने कहू तोका बता देत ही, आय। हमार दोस्त के बहिनी के जौन आटे गोदभराई रही, जात रहे, तो जौन आटे दुनिया के तू कहानी अब बतउबू जौन आटे तू। लठिया तो इनके लग गया काम दिन का। अरे राम हो। चला घरे हरदी है, ओ ना बता, चुप रहो, कहा तही। चुप रहो। फिर नहीं फोन। हाँ, भैया। हाँ, भैया, कही। भैया, गाड़ी पर से आवत रहे, मोर भैया गिर पराई, लाग गया चोट। आए? अरे मोर भैया, आए न पउबे, तोसी का बताई, बहुत तेज लाग गया दोनों गोड़वा मा। अरे तू रह जा, एक काम करा, तू जौन अटे राम खिलावन के नती को बुलाए ले, चला जा भैया, जानता, हथवा में लागा, गोड़वा में लागा, जौन अटे भैया। हाँ, ना, बाबू, मेहरारू आटे भैया, बोलती है। हाँ, बिगड़ा दिया है, बा, का करे जात रहा? हाँ भैया, ना जा पाऊँ। जैसे होए बताया भैया। अरे, रखते हैं अब। अरे, कहा तई, तू तो बहुत बतलाऊ ना दे दिया। सही सही बता दे, तो झूठ बोले अरे बोल जिन तै, बोल जिन, बता दी कि मारा गया है। हाँ, चारों कह दी, एक चीज तो आ, तू जौन चाहत रहू, फलाने के नाती के नाम मारे जाए नाहीं भा, लेकिन तोहरे पति के नाम चारों कहती होइ जाए, फलनवा के नाती, फलनवा के बाप मारे आए। अब तो हाँ, जौन अटे, सुकून तोहरे जुग मिल जाए। अरे राम मिले तो। अरे राम, जाए के एक काम करा, बैठी जिन रहा। अरे जाके हरदी तेल गरमावा, बांधा। रुक जा, बांध देत ही। अरे राम हो। हरदी तेल, अबे चोट लाग, तुरंते बांधू थी। बहुत पिरात है भाई, तोरे लाग होत एक लाठी ना, तो जैसे उ रोतू तोका बता दे कि तो नैहरन के याद आवत, अम्मा के याद आवत तोका। तोरो अम्मा याद आवत होइहैं। अरे यार, सबके हुआ हाँ, तो लइके आवत ही, चुप रहा। जल्दी लेके आ। गदेला भा बाटेन, भौं भौं करे। अरे राम हो, ये आटे देख ले भैया, मेहरारू जौन का ओकर नखरे जाई, मरवा दी का भाई। अरे राम हो, अरे राम हो, भेज के हमका तोरवाए डाई, अगर चला गया होई तो जौन आटे आज ही दिन देखे के ना पड़ता है। का तई लेके आए, हरदी तेलवा लगाए दे हमरे। अरे राम, इनका हम अब छोड़ब ना। ऊ कहत ही इनका हम छोड़ब ना हम, इनका हम जाब थाने, हम जाब अब रिपोर्ट लिखावे, इनका हम बुढ़ऊ का, आ इनके बेटवा का हम बिना बंधवाए हम छोड़ब ना। हम कहते ही चला ज्यादा उ गदेला है न बे, उ हम सीरियस लइ लीन ही, उतना ज्यादा भौजी ही, उतना मतलब मजाक कइ सकत ही, लेकिन हमका बुरा लागत रहन कान निकाहे। अब लेकिन तोहरो गलती आटे कि अब जब हम मेहरारू है कि हम जाई ले आई सब सामान। अरे अब तू हमका, अब तोरे चक्कर में हम ना फंसबे। अब तू जौन कहबू ना, हम करब उरब ना। हम तोरे पवादा हम लाठी ना खा जाबे। अब तू जाना, आ तोहार देवर भौजाई के का बा, हम ना जाइत भैया, सीधी बात कि अपने एक दाँ कहबू जा, जौन टाइम का एतरा कहत है, अब ओतरा कहत है, ठीक है, हम अब झगड़ा लड़ाई न करब केहू से। लेकिन तोहरो गलती आटे ना। हाँ। अब हम, तू ही सोचा, हम मेहरारू है कि जाई बाहर बाजार जाई सामान लाई, तोका खुदे जाने चाहिए, तोका पूछे चाहिए ना कि का बा घरे में, का बा, का ना बाटे, तोका हम बताई। सब कुछ है। तू ओतरा प्यार से बोलबे, चल अब ना कर तू ऐसे, जैसे तू हमका हमेशा करत रहा तू, आए, तो कितना हम बर्दाश्त करी, पहले ही बतावा, आए? हमेशा जौना कौनो प्यार के तोरे अंदर भासे नहीं ना, तो का करी? अरे चला, हमसे गलती हुई है, हम समझ ना पाए। जा लइके आवा, हरदी तेल लगाई दिया, अब तो सांपे खान कुचलवाइन दाए, अब चाहे जौन कहा तू अब। हाँ, अब तो हरदिया मठवा पीबे करबे, का कहत ही। चला घर चला, वहीं चलते ही लगा देबे। चला। चला, उठा। चला, अरे राम हो। अरे राम हो।